लागत है कि छोटकी आइ गई ही, छोटकी खाना बनावत है, तनी बतियाइ ली। छोटकी से बतियाए बिना हमरे बर्दाश्त नाहीं रहत, नाहीं कहूँ बुढ़िया टुढ़िया आइ गई तो बतियाहू ना मिली। अरे छोटका, का बनावत हियो? या जीजी, जानत हियो हम का बनाई थे? दाल चावल परवल का सब्जी, आलू परवल का सब्जी और रोटी बनाई थे जीजी। हमार मनपसंद, हमार मनपसंद सब्जी तू बनावत हरू, त तो आज तोरे हाथ के सब्जी हम खाबे कर। अच्छा जीजी, ई बताओ तू का बनावत हो? हम तुरई का सब्जी बनावत हई, दाल चावल तुरई सब्जी और रोटी। अरे जीजी, तू हमार मनपसंद सब्जी बनावत हो, तब तो आज हम तोहरे हाथ के सब्जी खाबे। जीजी जल्दी करा, तू आपन सब्जी बना के हमके दे दा और हम आपन सब्जी बना के तुहे दे दी, नहीं तो कहूँ सासू अम्मा आ जइहैं ना, तब बवाल हो जाई। हाँ छोटको, तू सही कहत हो, तू सही कहत हो छोटको। बस बस 5 मिनट रुका छोटको, हम देत हई तोहे। जानत है भैया बहिनी लोग, देवरान जेठान का प्यार होता ऐसन, ना हम छोटकी बिना रह पाई, ना छोटकी हमरे बिना रह पावत ही। दोनों मिले का प्यार ऐसन बरकरार बा, ऐसन ऐसन लागत बा कि जैसे हमरे दोनों पहले जन्म में बहिन बहिन रहन। सही बताई तो छुप छुप के बंटवारा होई गए, लेकिन चोरी छुपे मिला जात है, कुल सामान दिया लिया जाता, बुढ़िया जान जाता, बवाल कइ दिया बवाल। बस ई तोरी के सब्जी आ दाल चावल अपने छोटकी के दे दिया, छोटकी जल्दी से खाई लिए ताकि बुढ़िया ना जान पावे। ये आलू परवल के सब्जी और चावल जल्दी से बड़की जीजी के दे दिया। हाँ, हाँ, एक दूसरे के बिना कैसे रह जाई? हम मइके चली जाब तो हम कैसे बड़की जीजी बिना रहबे? हे जीजी, हले सब्जी खाई ले हाली से दी, सब्जी भात खाई का थरिया हमार भेजवाई दी जीजी। अबहीं बूढ़ा आवत नाहीं है। ले छोटकी, तहू लिहा जा जल्दी से दी। बड़ा टेस्टी सब्जी बनाए हैं बड़की जीजी, मजा आएगा कसम से। हे छोटकी, छोटकी, बहुत बढ़िया सब्जी बना है, आलू परवल का बहुत मस्त बना है छोटकी। दुलहिन, खाना खाती दुलहिन? अच्छा खाई लो। का बनाई दुलहिन? ए अम्मा, परवल आलू के सब्जी बनाए हैं, और का बनाई? लेकिन पतोहिया हमार तुरई के सब्जी खात ही और कहत ही हम आलू परवल के सब्जी बनाए हन। ये बात का है, माजरा का है, कुछ समझ में नाहीं आवत है। लेकिन दुलहिन, तू तो कहत ही हम आलू परवल के सब्जी बनाए हन और खात ही तुरई के सब्जी। ई कवन माजरा है, कहाँ से लाई हो? अरे मोरी मैया रे, बुढ़िया तरुइया सब्जी हमें खात देख ले दादा, बवाल बवाल होइ जी बवाल। अरे माई, लुकवाई जल्दी ऐसे। नाना भैया, दाल मा कुछ काला जरूर बाटे। ई पतोहिया हमसे छुपावत ही बाटे कि का बात बा, बतावा नाहीं चाहत यार, रही जाता। अरे अम्मा, जानत नाहीं हो, हम अपना खाती ना, हम अपना खाती तरुइया सब्जी बनाए रहन, काहे कि हमें तरुइया सब्जी बहुत पसंद बा, तो तोहरे लोग खाती आलू परवल बनाए रहन, अपना खाती तुरई बनाए रहन, जानू। का बताई बहुरिया, कुछ कहियो नाहीं सकत हई। आ चुपचाप हमें पता लगावे के परी कि केकरे तरुई सब्जी बना रहा, केकरे आलू परवल का सब्जी। काहे कि ना, हमें तो ऐसे लागत है कि बड़की छोटकी में कौनो मेल माल त नाहीं होइगा दादा। आए हमार दुश्मनी चलत है, इन्हन दोनों के इकट्ठा रहे के मन का। चला ठीक बा बहुरिया, तू खाए ला चुपाई मार के, हाँ हम जाइत है। ई जुगाड़ लगाओ, बढ़िया मजा आएगा, बुढ़िया जानी नहीं पाई। हम तरुई सब्जी खाए ली, हमार बड़की जीजी खाए ली नहीं है आलू परवल के सब्जी। दोनों जन का प्यार ऐसा बरकरार रही, बूढ़ा जानी ना पाई का बाबा का नहीं। हाँ। का भा छोटका, का भा? तार बूढ़ा जान तो नाहीं पाई। अरे बड़की जीजी, ऐसा जुगाड़ लगाए ना कि बूढ़ा हमारे का जान पाए, सात पुश्त बन के ना जान पाए, बूढ़ा का जानी है। अरे छोटकी, तै तो दिमागदार है ही है छोटकी, हम तो जानते ही रहे ना। हाँ, चल छोटकी, कौनो बात ना है, बना खा ले। या छोटकी, अब चले के परी खेते के वर, अब कौनो बहाना बनाई के ना, का ना है, हमरे इनका मिले के बा, मिल तो मिलत नाहीं, दूर दूर रहा जात है। या काम करा, आज एक जुगाड़ बताई थी, अब रुका रहा। अरे बड़की जीजी, देर ना करा, जल्दी बतावा जुगाड़। हाँ, देख, अपने घर मा दोनों जनी के लैटरिन बना है, अगर कहा जाए कि हमन के खेते जाए का, तो इनके सब शक कई ली है, जाए ना दी है मिले। या काम करते, अपने लैटरिन मा बोरा भर के बंद कर दे, हम अपने लैटरिन मा, और बताई जाए वो दोनों जन से कि लैटरिन भट गा है, तो दोनों मिली लोटा ले ले खेते में चल दिया जाए, और वहीं हमन का मिलाप हो जाई। हाँ जीजी, यसे बढ़िया मिले जुगाड़ कौन होई सकता, सही बतावत है उ जीजी। बस अब तू जा अपने लैटरिन में ठूसा, हम अपने। या चमेली, तनिका हमरे बड़की घरिया चली जाती हूँ। मैया रे मैया, ई बुढ़िया चमेली से का कहा दिया? कहूँ पता तो ना लगावे कही थी भेजी कि उनके का बना रहा, हमरे का बना है। का करे चली जाई बड़की अम्मा, कोनो काम रहा? चमेली, तनिका हमरे बड़की यहाँ चली जाती हूँ, अब देख के आवती हूँ कि का बना है वकरे। हाँ, हमें बहुत जरूरी है पता लगावे के एक ठो बात। ठीक बा बड़की अम्मा, चली जाई थी अम्मा, कौन बात है? ए काकी, ए काकी, तोहरे का बना है? काहे रे चमेलिया, त काहे पूछत है का बना है? कौनो काम है का? अरे नाही काकी, हमार मन कहत रहा कि सब्जी खात, त हम कहन जाए पूछे काकी घरे कवन सब्जी बना है, त थोड़े दे देती काकी, हमें ले जाए खाए ली, त आज हमरे दाल बना, त हमरे मन के दाल नाई बना। ठीक बा चमेलिया, हमरे तरोई सब्जी बना है, लिहा जा खाई ले। लेकिन काकी, तू तो आलू परवल खाती, तो तोरे तरोई सब्जी कैसे बना है? अरे उ तो हमरे छोटकी दिहिस रहा आलू परवर के सब्जी, काहे कि हमें आलू परवर पसंद है और छोटकी का तोरवई सब्जी पसंद है, तो दोनों मिली अदला बदला कइ लीत है। अच्छा, तब बंटवारा होए कौनो मतलब नाई है। ला बड़की काकी, छोटकी काकी दोनों जनी मिलत भेटात ही करे माने चोरी छुप के। देवाली के पीछे इनके लोग के बातचीत हुआ करत है। तबे तो लागत है बुढ़िया हमें भेजी पता लगावे। ए काकी, रहाई दे, हमें तरुई सब्जी नाई पसंद बा, हम जाई देबे। आलू परवर बनाए होती तो लई ले देन। जाए तो छोटकी काकी से मांग ले। अरे हरजइया, जब नाई लेके रहा तो का यही पता लगावे, हाँ? चला तो चुप मारी के यहाँ से। हरामजादा कुतियाऊ। अरे बड़की काकी, जाइत है, जब हमें नाई पसंद है तो जबरदस्ती तरोई सब्जी का करे ले जावे। जा, हाँ। का बे चमेलिया, कुछ पता चला? अरे दादी, पूछो ना बात। बड़की काकी तरुई सब्जी बना है, छोटकी काकी आलू परवल, आ दोनों जनी भैया बिलखुआरा में से सब्जी लाई लिया थी और खाई लिया थी बड़की काकी, छोटकी काकी, और तू जानी नाई पौती। हाँ। अच्छा छोटकाऊ, त तू हमें चूतिया बनावत हियाऊ? आय, अरे का आवे दे हमरे बेटवा के, आवे दे तब बताई तुम्हें छोटकाऊ हम। आय, हम तो आय इतना लाड प्यार से पाई, कौनो चीज के दिक्कत परेशानी ना हुए जाई, बड़की से तू रिश्ता रखत ही, जौने से हमार कौनो रिश्ता नाई है, वैसे रिश्ता रखी हुए। आवे दे, आ तार कुटाई करवाई दी थी अपने बेटवा से। अरे बड़की जिज्जी, पोल खोल दियो का? बताई तो नाई, केउ आए है तोहरे यहाँ पूछे कि तोहे कौन सब्जी बनावे? अरे हाँ रे छोटकी, उ चमेलिया आए रही पूछे कि का ना है, तोहरे काकी कौन सब्जी बना, त हम कहेन हमरे तरुई सब्जी बना है। भय बवाल जिज्जी भय, बुढ़िया जानी गए, अब भय बवाल। लियो, पोल खोल दिया हो ना।